ओए अम्मा, तुमसे का बताई अब हम, आए बहुत परेशान होइ गए ना अपने मेहरारू से नी, तोहरे पतुआ से नी, ठीक है? काहे बेटवा, का भय? हमार पतुआ एतना बढ़िया ही, आए ठंडी में यहाँ ई दरिया खाना पानी सब लाइक दियत ही, तू कहा तो परेशान होइ गए, का होइ गवा? अब का बताई, उ हमरे पहिया जब देखो जब शक करा करत ही, आए? अरे बेटवा, फिर तो ई बहुत अच्छी बात है, तुम्हें तो अपने आप पहिया गर्व महसूस करे के चाही, प्राउड करे के चाही, आए? तहूँ अम्मा के जानी का अंटक संटा बात करत ही, हैं? नहीं तो, का ना हमरे पहिया शक करत ही तो हम उनके ऊपर प्राउड करी, आए? प्राउड फील करी। अच्छा अम्मा बताओ, ई काहे हमार मेहरारू हमरे बारे में ऐसे सोचत ही, आए? अब बेटवा, तुहे तो अपने मेहरारू के शुक्र मनावे के चाही कि चलो अबहूँ तहार मेहरारू तोहरे ऊपर शक करत ही। ई अबही तू ई सोच सकत है कि हाँ, अबही हमार उमर इतना बढ़िया ही, अभी हम जवान हन, हमसे अभी एक दो और पट सकत ही। अब तुहे हमरे बारे में इहे सोचे के चाही। हमें देखो, अभी कहूँ हम तोहरे बापे के ऊपर शक करी थे? नाही अम्मा, सही बतिया कहा थी तू, कहाँ बापा के ऊपर शक करत ही? और उनके केरे में यहाँ अब काव रखा है कि उनका देख के का नाव है, सब मेहरारू पटी हैं, हाँ? नहीं तो अब तो हालत ऐसा है तोहरे बाप के कि उन्हें देख के मेहरारू तो बिचिक जाए बिचिक, तब का करे हम इतना ध्यान रखी उनके ऊपर। अब यही से कही थे बेटवा, तुहे तो खुशी मनावे के चाही कि चलो हमार मेहरारू हमें यही लायक तो हमें समझत ही, समझे कि नहीं बेटवा? अब पता ना अम्मा, अब हमें का नाव है समझ में ना आवत है। अब एमन हमार तारीफ है कि कौनो कमी है, का नाव है, कुछ समझ में ना आवत है। हे बेटवा, उ तुहे समझ में ना आई, तोरे समझ से परे है। बस इतने समझ लिया, जौन है जौन सब ठीक है। हे सासू अम्मा, आज बहुत ठंडी है। हाँ पतोहिया, ठंडी तो बहुत है, पर इतना काहे कांपत ही हुर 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 हुर, आय? हाँ बुढ़ंचा, अपना का नाव है रजाई में यहाँ हाली बैठी हू बेड के ऊपर, गोड़ हाथ तनियाई, आ हमें कहती इतना हुरहुरात काहे हियो? हे अम्मा, तब सोची था कि का नाव है दाल भात बनाई दी, कुछ ठंडी में यहाँ बनावा ना चुनाव मन नाय करता है, आय? दाल भात वात हम नाय खाब, जानी कि नाय? कल गोभी 2 किलो काहे खरती लेके आना है? कि तो गोभी पकौड़ी बना डाला, कि तो गोभी परेठा, उहे खाबे हम, दाल भात नाय खाबे। ई मर्द हमारी ताऊ जो भूंजे रहत है, हाँ, नहीं तो इनको ना गोदहा लेके गांड छांट दिए, का करे ठंडी मैया वही घुसर घुसर का आर्डर मरी है, हाँ, नहीं तो सास हमार तो मान गई ही दाल भात खाती, पर इन्हें परेठा चाहे परेठा, न दिगड़ऊ कहिया। सुन लियो हमार बात, हम ना जाबे बनाना यही ठंडी मैया अभी गोभी पराठा पकौड़ी, ठीक है? अपना तो रजाई मैया घुस के बैठा है, हमें कहते जाओ बनाओ, ई बनाओ, वो बनाओ, हम नहीं बनाए बनाए। काहे ना बनैबो, कैसे ना बनैबो, आय? बताओ, ई ठंडी महिया तू कहबो, ठंडी महिया ना बनाइब हम आलू पराठा राठा। गर्मी आई तो तू कहबो, गर्मी हमरे बहुत लागत है, हम गर्मी महिया ना बनाइब ई ऊ, आय? दुनिया भर परपंच करबो। हमेशा तू का 12 महीना दालिए भतवा खवाए के रहबो, आय? उहे दाल, उहे भात, सहज रहत बस छोड़ देती, यहर वहर टर्रा मारत ही, आय? वैसी खड़ी ना रहो, जाओ जल्दी से नी पराठा बनाए के लेके आओ गोभी का। ऐसन है ना, हमें ज्यादा परेशान ना करो, ठीक है ना? हम चली जाओ अपने नैहरे झोरा उठाए के, और फिर बनायो और खायो आराम से, नहीं पराठा गरम गरम। तू किया का धमकी दियत हो, किया का धमकी दियत हो? तू चली ना जाती मइके आए के, हाँ? नहीं तो मइके ये चली जइहें तो हमरे से भूखा मर जाबे का, खानवा ना खाबे, हाँ? तू ना बनाए के देबो तो अम्मा तो बनाइबे करिहें, और बढ़िया बढ़िया बनाए के दिहें पराठा। बिना सोचे समझे कुछ भी पटर पटर बोला करी, हमरे भरोसे ना रहो, ज्यादा ओका परेशान न करो, जौन बनाए दिए थी ओका चुप्पा खाए ले ठंडी में। हम ना उठब उठब बिस्तर में से ठंडी में। अगर तुम्हें खुद बनाए के खाए खोए खवावे खोए तब बोल, आए अब बिना पूछे जांचे हमसे बीच में बोला ना कर। अम्मा कुछ नहीं करे वाली ही, जान पायो कि नहीं? लेकिन अम्मा का करी, परेठा खाए के बहुत मन करत है, बहुत। हाँ, तो इतना मन करत है परेठा खाए के ना, तो अपने मन का बदल लियो, ठीक है, कि तो जाके बनाई लियो। एकरे चक्कर में ही हम मार खाएन हैं, नाय हम मार खाए वाले में से नाय रहेन। शुक्र मनाओ, अभी कम परा है, अभी ज्यादा नाय परा है। अच्छा, बस आज भर बनाई दियो, बस काल से नी ना बनायो, ठीक है? ठीक है, फिर जाए थे, आज भर बनाई दियो, काल से नाव न लियो ना हमार। मनई हमार ना त यस कहे कि का बताई, गरम गरम यह चिमटा छुआए के मन करत है कि गाड़ी में यह छुआई दिए और कहे, "हाँ भैया, और खाबो का नाव है, गोभी का पराठा, पूड़ी और सब्जी या पकौड़ी?" ससुरी, ठंडी में यहाँ दाल भात बनावे में यहाँ आफत है, इन्हें पराठा चाही गोभी का, अपना रजाई में बैठा है, ऑर्डर करत है। काहे मलकिन, कुछ बड़बड़ात हो का? नहीं, कुछ नहीं बड़बड़ाइत है। दुलहिन, ए दुलहिन, बता चूल्हा किनारे आवत दियर लाग नाई है, आवाज आवे लाग कि बनगा पराठवा कि नाई? ओ दुलहिन! हाँ सासू अम्मा। अरे दुलहिन, दिया की मेन गेटवा पर यहाँ ई के भटर भटर लगाए है, कोई आवा है का गेटवा पर? हाँ, हम ही तो मिलन है बूढ़ा, दुई दुई जन रजाई में घुसरा है, गेटवा नाई खोल सकत है, हम बनाई थे। जाई दिया खाली। ठीक है, जाई थे। के जानी का करे ही ठंडिया मइहाँ इनहू आए गई ही। लियो बेटिया, नहीं तो दिमाग खराब करे। एक तो एक एक काम खतम नाहीं होत है, और हिम जय मनई जय काम बढ़ि जात है, दिमाग खराब होत है। पता नाहीं का करे मनई अपने अपने घर से निकर जात है, नहीं तो ठंडी मइहाँ तो कहूँ आवे जाए के ना चाही, तबे अपने अपने घर मा रहते कोई कहिया के जानी का करे परेशान करे लागत है। हे भौजी, हे कहाँ कहाँ जाती हो? हम नाहीं देखाई थे, मुँह घुमाए खड़ी ही जौन। अरे नंदरानी जी, नाहीं, काहे नाहीं देखानी, देखानी रहा। तब भौजी का करे देख के लौटी जात रही, का भवा? अरे नंदरानी जी, इतना दूर से नहीं आई हो तो सोचन जाई एक लोटा जले ले आई, छाकी वाकी उतार दी, तब अंदर चलो। यही से हम कहेन इतना देर ई ठंडी मइहाँ का खड़ी रहबो, हाली हाल जाई, हाली हाल पर का नाव है, जल वल वार के फेंक आई, अपन चलो अंदर। अरे जब आई गई रहा तो तुमसे दुई शब्द बोलब थोड़ी ना बनल रहा, बोल देती तो घिस ना जात मुँह। अरे नंदरानी जी, हम सोचन का देर करी जाई, फटाफट पनिया ले आई। तू तो हमें देख के जरिन गई होबो कि आई गई। हाँ, नाहीं तो ही ठंडिया मइहाँ तुम्हें देख के एकदम हमार मुँह गदगद होई गया, फूले नाहीं समाई थे, खुशी होई गए हैं। का हुआ, का कहा थी? नाहीं, नाहीं, कुछ नाहीं कही थे। भतार काटी जब जनता ही कुल चीजिया कि देख के हमार भौजैया जरि गा होई, तो के जानी का करे पूछा थी। बताओ बहिनी, ही ठंडी में काम काज हुआ तो नाई है। अब ही ठंडी मइहाँ अभी कम काम रहा, जौन ये चली आई, आपन चंगू मंगू चीनी मिली लेके आई। अब बेगिया देखा थे बहिनी लोगे, बेगिया कितनी बड़ी लेके आई, हमें लागत है कुल ठंडी कपड़ा भर के लाई, पूरी ठंडी हिये कटी है। ए दुल्हनिया, के है गेटवा पइहाँ? सासू अम्मा, नंदरानी जी हुए, कल्ली बहिनी हुए। अरे हमार कल्ली बिटिया आई गई, आई गई। अरे बिटिया, काहे ऐसन मुँह बनाए, का भवा? अरे मोरे मैया, देखा बुढ़िया कइहाँ। आय, कितनी स्पीड में आई ही, और कहे कहे अब रजाई ना छड़ती है। हमें तो जूड़ी आवा, हम नाय उठावा। बिटिया के नाव सुनते हे देखा फुर्र से आई गई। बहुत बढ़िया भाई, हमार बिट्टी आई गई, बहुत बढ़िया। और बताइस ना बहिनी, तोर मुँहा काहे ऐसन उतरा उतरा है? तो का करी अम्मा, आय भौजी देख के हमें तुरते नी मुँह घुमाई लिहिन, लौटी जात रही आय। काहे बतैया, का भवा रहा? काहे देख के हमरे बिटिया के लौटी जात रही आय? काहे, का भवा रहा? अरे अम्मा, लौटी नाय जात रहन, जात रहन, का ना एक लोटा पानी लिए कि छाकी वाकी चढ़ा दी, इतने दूर से आई ही नंदरानी जी। हाँ अम्मा, इनसे पूछा तो कम से कम दुई शब्द बोल के तो जा सकत रही कि हम जाए थे एक लोटा पानी लावे, छाकी वाकी उतारे खाए। मैं देखिन जुतिन मुँह घुमाए लेहिन। अरे बिट्टी, हम तो नीके खातिर सोचत रहन कि का नाव है, जाई हाली से नी पनिया ले दौड़ के, का करे तू हियाँ ठंडी में इतनी देर तक खड़ी रहबो। पर भाई हाँ, माने के परी, भलाई के जमाना नाई है। हाँ, हम तो बढ़िया सोचे ना, कितनी हम बुरी होई गयन। हाँ, हम जानी थे बड़ा तू भलाई करत ही, भलाई के जमाना वाला काम करत ही, कितनी भली है, हम जानी थे सब। कल्लू, जा, जा, नानी के गोड़ छुई लिया, नमस्ते कह लिया तो। नानी नमस्ते। अरे हमार नाती, नमस्ते, नमस्ते, खुश रहो हमार बच्चा, खूब बड़ा कहे जाए जिए, खूब नाम कमाए हमार पुताऊ। मामी नमस्ते। नमस्ते बेटवा, भले आई गो हमार खून पिए खरती। काहे रे काहे, त कैसे बोलत हिस आय बेटवा से नी, कैसे आय? अरे अम्मा, हम मजाक मइहाँ कहत रहेन। अम्मा, अब हम मामी हन त का एतनो मजाक नाय कइ सकित है? हाँ, हाँ, जानी थे हम इनका, ये मजाक करत ही कि का कहत ही, का नाय, का कहा चाहत ही। हाँ, अब हम चाहे जवन कही, तोहे सबका तो बुरा लगबे करी। अच्छा नंदरानी जी, तू कितना दिन खून पीबो? का कहिस? अरे अम्मा, हमार मतलब रहा कि का ना है, कई दिन तक बेटी रही है हियाँ? तुहाँ ओसे का मतलब है कि कई दिन रही है, कई दिन ना रही है, आय? बताओ ई। ओ, पूछा, बैगवा बहुत भारी है ना, सासू अम्मा, ई पूछन कि कई दिन तक रही है। तू चली जाओ चुप्पे से नी, अपन चाय पानी का नाश्ता का इंतजाम करो, नाहीं तो फिर हमसे बुरा कोई होई ना। पता नाई कहाँ से आए गई, एक ठो दुई ठो छिछुअल ले आई ही, छी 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 खाए खाए हर वहर हर वहर करी हैं, नहीं तो दिमाग खराब कर दीहिन। हाँ, एक सास के जानी कौन मेर ही ठंडी मइहाँ सहमत होइ जात ही खाना वाना बनावे कइहाँ। एक हमार सास ही कि बेड से पाँव नाई धरत ही पाँव, आय। अब ये दुई ठो है कच्ची के कुच्चा इनका, यहर खइहैं, वहर छिछइहैं, इधर बर्तन परा रही, उधर बर्तन परा रही, इनका सबका हगने मूतना करत करत हमार आधी उम्र ऐसे ही बीत जाई। हम तो जीन ना पाइब कि जिंदगी कैसे जिया जात है। अरे भगवान। और बिटिया बताओ, तोरे सास वास के का हाल चाल है? घर का हाल चाल सब ठीक है? पूछ उछ के आई है ना, लड़ वड़ के तो ना आई है अपने सास से नी, अपने, का नाव है, आदमी से, हमरे दमदा से नी? तू अम्मा के जानी का हमें एकदम से नी लड़ाकू विमान समझत हो का? अरे नहीं नहीं बिटिया, हम ई सोचत रहन तहार बूढ़ा एकदम से बुढ़ाए गई ही, त ई ठंडी मइहाँ कौन मेरा बनइहैं खवइहैं, का नाम है खइहैं, ई तुहें भेज कैसे दीन, ये सोचत रहन। उनका कौनो दिक्कत परेशानी नाहीं होत है खाना बनाना में, वह सब बनाए चुनाए लिया थी। चलो फिर ठीक है। ए मम्मी, हमें भूख लागी। हाँ लाडो, चलो चलो तुम्हें खाना खाए का दी, चलो। बताओ भला, ये कच्ची कुच्चा कितना खात है, जैसे सयान खात है वैसे खात है, आय? भगवानो हमरे साथ अच्छा नाई करत है। हे भगवान, हमरे ऊपर कौनो कृपा करो, कौनो रास्ता देखाओ, इन्हें हाली से हियाँ से विदा कइ दियो, हम कचाए गएन है, कचाए। भगवानो हमार मजा लियत है, मजा। वैसे हम जानित है भगवान, तू जानबूझ के हमें परेशान करत हो। तू मिल जाते हो ना तो तुहू का बताइत हम, एकदम से सबे कचवाई दीन ही ठंडी में हमार जीव। हे, नहीं तो का करी भगवान का कुआस का, आखिर जौन दुख हमरे ऊपर परा है, उ हमही सहब, हमही कहिया दुख रोवे के परी, कुल हमही करे के परी। चली धरी आलू उबला या बनाई आलू के सब्जी और भात। हाँ, दिमाग खराब है। अबही बनात बनात तो संझा होइ जाई, सब सैतम माजब तब 6 बज जाई, फिर बनाओ, खाए वाले तो खात चलत जात है। हाँ, का करी, कहाँ कचाई गएन है एकदम से नहीं, कहाँ जाए, कौने बर्तन महिया मूड़ मारी और मिर जाई। ले अम्मा पराठा। आलू का पराठा का बना है का भौजी? हाँ, डाय दिहन ना थोरे का, देख लियो खाए के नीक बना है। नीक बना होई जब भौजी बनाई नहीं तो। हाँ, अब नीक बना होए चाहे ना बना होए, भौजी बनाई दिया थी गरम गरम ना, तो नीक तो लगबे करी, चाहे सूखा रूख होए। इन्हें तो भूख लाग जात है, अब इन्हें हम गरम गरम परेठा काहे ना, राती की रोटी बचा रही, तेल लगाए का, और चटनी दे दिहन, पीस के खाबे करिहें, गरज होई ना खाइहें, तो अपन बनाए खाए लिए। हाँ, हुर लियो हाली हाल। का कही भौजी? हम केन हिलाए हिलाए के खाए हो, तनी परथनी ज्यादा लाग गए रहा आलू एक पराठा में यहाँ, उहे कहना और कुछो नाई। तुहे हुरे के सुनान है का? अरे बच्ची, तुहू के जानी का का सुन लिया थी हो, हम भलाई से काहे कहबे? भतार काटिन सुनिस तो सही है, पर कही दी तो अम्मा बैठी रही तो का कही, अब वो शुरू हो जात बुढ़िया हमार सवेरे सवेरे तो दिमाग का और खराब हो जात। खा बच्ची खा, देखो नीक बना है कि नहीं? हाँ, कब्बो नीक बनाई ही जना नीक बनी, बताओ ई। ई बताओ अम्मा, ती ई का नाम है, दू ठो परेठा मइहाँ का होई दोनों जन का? अरे बच्ची, इतना तो हुरबा, हमें पता है तहार हंडा इतने में ना भरी। आए, अब और लेके आई थे, इतना हुर लियो तब लाई थे तब भरी जाई। देखा थी अम्मा, देखा थी कैसे बोला थी भौजी, आए? चुपान रहो बिटिया, आए, का नाम है, ठंडी मइहाँ काम ना होत है, फिर भी हमरे सब बैठी हन, आओ, लाई लाई बना बना दिया थी, चुपान रहो, हाँ, नहीं तो अब देवे कहूँ रिश्ता उस्ता के अपने मइके सइके चली जाए, तो तू ही कहिया कुल करे बनावे परी। भौजी, हमार कपड़ा रखा बेगी मइहाँ, थोड़े का धोए डरती सब। काहे बच्ची, ससुरे से नहीं हमही खाती कुल बेगवा मइहाँ भर के लाई हो कपड़वा, कि हुआँ भौजी ही धोइबे करी हैं? हमही खाती लेके चली आई नहीं, ना कि हुआँ अपन कपड़ा लत्ता धोए के लेके आई। अरे भौजी, धोए देबा तो कुछ होई जाई का? हुआँ कहूँ टाइम लागत है? इतना काम रहत है, तो टाइम हम नहीं लागत ले, धोए देबा तो कुछ होई ना जाई, धोए दियो। अच्छा, हुआँ काम रहत है, अब हियाँ काम नाई है? हियाँ तो एक तिनकौ नाई टारत ही, बैठी बैठी हुकुम डलावत ही, हम काम नाई करी थे, सब तैयार रहन हम। अच्छा, तो अगर हमें कामे काज करे के रहा आई, तो हियाँ का करे आई थे मैं? अच्छा, तो ई बात है, तो ठीक है फिर, हमहू जाई थे अपने मइके। हाँ, नैहरे जाब, आराम से नहीं बैठब, हमहू कहिया काम काज ना परी। देखी तो हियाँ काम के करत है। काहे बच्ची, तै तो बड़ी भसली ही है, बता, तू से अपने कपड़ो नाई धोए जात है? अरे अम्मा, ठंडी मइहाँ कहाँ कपड़ा वपड़ा धोए जात है? पानी मइहाँ वैसे पानी छुए करंट मारत है, तू कहत है कि कपड़ा धोए डारे। हैं? तो हमें ई बता, कई दिन होइगा तै नहाइस नाई? अम्मा, तू जौन बात करत है, नहाए धोए कौन जरूरत है, कपड़ा बदल लिया बस, साफ है साफ, चिकन चिकन। काहे नंदरानी, हमें ई बताओ, ई हगत ही गड़िया धोवत है कि बस वही घिसनी कइ लिया थी? देखियो अम्मा, देखियो कैसे भौजी बोलत ही हैं, बोले का अकिल है उनके? ए बड़ी भसली ही, बड़ी मलिच ही, मलिच। भाग। चुपान रहा अम्मा तू। ए भौजी, जा धो डाल हमार कपड़ा तो। हे नंदरानी, ऐसी सुनो हमार बात, ठीक है? हम तहार नौकरानी ना होई जाई, तहार कपड़ा धोए दी, अच्छा? जा धोए दियो, जा धोए दियो, आपन कपड़ा सपड़ा धोए लियो। भैसलाओ कहूँ का हम इनके चली लादी पादी धोई, ई लायक हन हम। ई बिटिया हमारी एकदम आफत कराई हमरे जियरा का। अब उ रिसिया के कहूँ नैहरे वैहरे चली गई, तो बस होई गए काम। ए, नहीं तो एकदम से नहीं, ये सब परेशान किया ही है। अब गुस्सा लागी तो उठाए झोरा चली जाब हमहू। रहे अपन महतारी बिटिया, ऐसा कराई। हैं, नहीं तो एकदम नौकरानी बना लिया थी। जाई था करी था अपने अम्मा कहिया फोन, हमहू चली जाबे। जीव जरी का है। हे कलूटो, सुनो, अगर कहूँ चली गए हमार पतुआ ना, तो तुही से काम करवाइब हम, देखे चाहे। अच्छा, अगर हम ही काम करत हो, करे को तो हम हियाँ का करे रुकी ताए? हमहू चली जाबे अगर हमें कहूँ काम पड़ गए तो। बहुत भतार काटी हमार बिटिया, बहुत खराब ही, बहुत खराब ही दलिद्दरिन। हाँ, हेलो। हाँ जी, हेलो, हाँ बोलो। हाँ, कैसी ही तहार अम्मा का? उनका हाल चाल ठीक है? अरे का बताई अम्मा का हाल चाल, अम्मा बहुत सीरियस ही, खटिया मइहाँ एकदम चबद गई ही, चबद। आहा, तनिका भर बोलियो नाई पावत ही, हमार बातचीत करवाए देतियो। कवन मेर बातचीत कराई दी, चपकी ही एकदम खटिया मइहाँ, तू जौन बात करत हौ। अच्छा, अच्छा, चलो तो कौनो बात ना, अम्मा का बढ़िया से नहीं ध्यान वान रखो, आए, उनका सेवा पानी करो। हाँ, हम ना करब तब के करी, पहले ही बताओ ई। काहे, का भवा, तोहार भौजी ओजी नाई करत ही, अकेले सब काम तोहनन पर पड़ जात है? अरे वही कहाँ करिहे, उनका महतारी थोड़ी ना हुए। आए, हम ही अम्मा कहिया खाना वाना थोड़े बहुत खिचड़ी दाल पानी वानी खवाई पियाई थे, कुल काम धंधा करी थे, आपन खटिया लिहा ही मोबाइल चलावत ही, और का कहिए वही। अरे, अरे तोहार भौजाई तब तो बहुत खराब ही बहुत है। का करी, जबरदस्ती अम्मा कहिया दाल वाल पियाएन है, अभी वलारेन है। अब जाए थे चली कपड़ा उपड़ा धोए ली, कुल लड़कवन कहिया नहाए रहे, 3-4 दिन से नहाए नाहीं रहे। तो तू कहा तो थोड़े और सर सामान ले आई, और आई अपने सास कहिया हमहू देख जाई। अरे नहीं, नहीं, जब हम हियाँ हन हई, तो कौन जरूरत है, का नाव है, हम देखी तो भाली थे, तू हमरे सास कहिया देखो, उन्हों के जरूरत है, उन्हें छोड़ चली आवे तो अकेले रही है का हमार सास? हाँ, हाँ, तोहार बात तो बिल्कुल सही है। हमार मेहरारू बहुत समझदार ही बहुत है। एक ठो इनका भौजाई ही, देखो ही, इतना इनके सास बीमार ही, तबहूँ अपन मोबाइल चलावत ही, खटिया मल्ली है, आए। का करी, अब हमार महतारी है तो हमसे थोड़ी ना दुख देख जाई। हाँ, हाँ, बतिया।